जय राम प्रेम भैया। जय राम, का हाल है? बस बढ़िया, अपने बताओ। अरे हमार ठीक है। हाँ। अब पेरथे प्याला ना, लिखिए में बैठत है। लिखिए में बैठत है? हाँ। अरे एक दिन आए रहन भैया गोबर फेंके। हाँ। और देखेन वो बैठा रहा है। हाँ। तो वही पृथ्वी प्याला ना। नहीं, नहीं, वही पृथ्वी प्यालन। अब आवा, अब क्यों न भैया, पक्का है। पेल देब उन्हें। तो ई काहे भैया, ये लिखिए में बैठत है मैं लोग के? अरे यार, कुछ है चक्कर उनका बस। अब हम अच्छा, कहीं छिंदरई करे आवत है यहाँ? बस, हाँ। तब यस काहे नहीं बतावत हो? बला ले चार पांच लोग, हम तुरवाई दिन के उन्हें मार दिए थे, अब बहुत उनका होएगा, हम 4 दिन से देखित है। 4 दिन से देखित है? हाँ। चलो ठीक है, और का तब? ठीक है। चलो देखी तो अगर बैठा होइहैं अब लिखिया मा, हाँ। तब बतावा जाए। हाँ, चलो तो। फोन करो। नहीं, चलो ही लागे चलो, सत हवा है। चलो, चलो। चलो गोलू भैया, चलो। हमरे मलवा के फोन हो आइगा। इहो एक दिन ना बतवाए तो चैन नाहीं मिलते। हेलो, हाँ डार्लिंग, हाँ? नहीं यार, ये कहाँ यहीं है? चकल की लिखी हम। बाय, कोई नहीं। अरे हाँ, तोहरे गंवो के दुइ चार जने वो शक करते हैं, कहते हैं कहियो पृथ्वी पेलनवा मिल जाए तो ओका गिराए गिराए खूब पेलो। हम जानी थे कि वो कही ना पइहें कुछ हमार। एक रोवा कहो टेढ़ कर लिए तो ना टेढ़ कर। और तू डराओ ना, तू डराओ ना। वो के तुमसे कहते का कि हमसे बतवाती हो? हाँ, तो कहते बतवाए थे तो का तोरे कोनो ऊ है, उनका डर है? हाँ? अरे कहूँ नहीं, चकल की लिखिया कोरिया हन यार। हाँ, यही हन। और कमलेश भैया, कहाँ बतवात हो? एक मिनट, एक जन दोस्त। जय राम भैया। जय राम जी भैया, और का हाल है? ठीक है, ठीक है। बतवात हो, कौन नौकी भाभी हुए का? अरे नौकी भाभी ना हुए। हाँ, ई प्राइवेट हुए का? अरे नहीं, हमरे भैया फोन किया रहे। अरे भैया फोन किया रहे, इतना इतना मस्करियात रहे हो ये। अब तू तो अपन भाई हो, तू से का, हे, 2 मिनट में करी थे हो बाद में फोन। हाँ, गेन दोस्त। अब तू तो अपन भाई हो। हाँ भैया। तुमसे का छुपावे? हाँ। वहू हुए। हमार पुरनका आइटम हुआ। अरे, वही गाँव वाले? हाँ, जौन, अब वो तू जान लियो हाँ। कि ओकरे गाँव के दू चार जने हैं, हाँ। वो बहुत शक करत हैं। हाँ। अब मैं कहीं पृथ्वी पेलन, तू हमरे गाँव में यहाँ मिल जाबो घूमत, हाँ। तो तुमका वो गिराए गिराए काढ़ब, तुम्हें पेल मार डारब। हम कहें हिम्मत होई तो जे देख ली हाँ, तो जाओ मने जे। खाली तोहरे गलतियाँ है, उनके गलतियाँ ना आए है। अभी बताओ। अब मोहब्बत होइगा भैया। हम ही नहीं जाते। हाँ। उनका जब हम सारा चीज तुका बताई थे, हाँ। 500-500 रुपए के रिचार्ज। हाँ, ये बाप। हर महीने में हम कराई। हाँ। जौन सर सामान हुए तौन हम दिए। हाँ। तो उनके गाँव वाले जरत हैं, कहा था कि आखिर हमसे काहे नहीं बतुआत ही ऊ? हाँ। जाके पृथिया पेलनों से काहे बतुआती, हमसे काहे बतुआती? बताओ, ई बताओ यार। एक बात और भैया, हाँ? वो जब पैसवा तू दिया था, अब जात हो वह बजरिया, अब वह लग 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 साड़ी और सूट, वह कुल देखत हो तो जलन करत होइए। कहत हैं कि तोरे घरे कोई कमात नहीं तो आखिर चाहे जहाँ तू लावे, चाहे जहाँ पहिरे, ऐसे का लेकर? हाँ, वो तो है ही है भाई। कहत हैं कि पृथ्वी पेलन तुका कहियो गिराए गिराए कहाँ रे बाबू, उन्हें लोग के हिम्मत है, हाथ लगाए दिया हमें भैया। अरे, ऐसा ही कसम नहीं है भैया। लगाए दिए वही लोग ना, हथवा। ना, कहूँ, हाँ? कहूँ ना। लगाए दिन तो हम कहन हमरे रमेश भैया वाल दोस्त हैं। तब का हो? हाँ, तो चले थे परो गाँव कुल के। ठीक है। हाँ, देखी थे जौन जगह करे कोई कैले हुए हैं। ठीक है, हाँ। देख लिया ए, जी हमरो। रोउआ न टेढ़ कई पे हैं कि रोउआ टेढ़ कई पे हैं। हाँ। जा। चलो रमेश भैया, चलो। पानी धानी पिया जाए, वहाँ गोंडा चौराहे चलो, पर। चलो। हाँ, देखी तो उनको क्या होता है। आज पृथ्वी पेलन का और आज चलो पकड़ के खप पेलो। आज आएंगे ना, तो पकड़ ही चकल के लिखिए हम। हाँ। आज उनका वो पेलाई, उनके हुआ बस पेलाई यही ना। चाहता है मैं, यही चाहत है। आज दिखाई पड़े, हाँ। देखा जात है कहूँ अगर होइए लुकान में। अगर मिल गया तो मार दे पंप फूल जाए हाथ में। आवे दो, आवे दो। देखा तो अभी ना आए हैं वह। नहीं, वही पर बैठत तो रहा लिखिया में। रुका रहा, वो देखाइए, देखा करो। ओ, वही कपचियान बतवाते हुए। आवत है, आवत है, आवत है, दुई मिला आवत है, दुई मिला है वो कौन? हाँ, तुमसे बताई थे रमेश भैया ना। हाँ भैया, फिर से। या इन्हीं लोग हो, इन्हीं लोग हो, तो इनका लोग का देख लियो। कहते हाँ, पृथ्वी पेलन का पेल मार देबे, मने तोहरे लोग आटे रोटी खाता हम नहीं खाई थे। कहाँ है भैया? का हुआ? हमें तो माटी मकोरी था। माटी ना दिया, हमें दिखाओ, जो करत हो तू बच्चा ना। हाँ। कह के हमरे छोड़ दे। का करी थे, का करी थे, बताइबो कौन चीज करी थे? तोहर लोग के उ ठुंगा ठोंकी। अरे देखियो का महा, ई बताओ हमें। का देखियो महा? तो मने ई बताओ, तोरे हियाँ रोजे रोज का करे? नहीं, नहीं, जब अपने दोस्तवा कहें रोजे कह रहे हो ना कि मैं हम कहते ऊ बटुआ थे, ओकरे घर वालन का कोनो ना इतराज। तू के हो? तू गौवा भर ठेकेदार हो, तू हाथ रखे बैठा हो सबके ऊपर, हाँ? हमें तू अइबो हमरे गौवा के बहिन बेटे के छेड़बो? के छेड़त है? तू। के छेड़त है? तू। हम अपने मन के छेड़े, हमरे अकेले एक हाथे ताली बाजत है, बड़के ऊ बना घूमत हो। देखो। देखाओ। होश में रहो भाई, ठीक है? हाँ। तू होश में रहो। चला जाओ। तू शांत रह। के? फालतू ना। तू का बताओ तो हमें? हिसाब से करो, ठीक है? बहुत सही दूरिन राखो, थोड़ा दूरिन राखो। फालतू ना है। हाँ। ये लोग कहत हैं। अरे लाओ रे, का कूट काट दियो, ये बहुत हाँ, अरे, कूट देते हैं। दीदी के दादा हुए कि कूट दिया वो, हैं? नहीं, तो पहले कलरिया ना पकड़ो, एक बात बस, जान लियो। दूरी हथवा रहे, बस। देख लियो, देखो, देखो, हमें मारा नहीं चाहिए, लेकिन अगर तू मारे पे उतारू हो, के मारी रे? के मारी रे? के मारी रे? के मारी? भाई के ना, हाँ। जहाँ ये चक्कर मारन पंप ना घाय जाबो का समझ लियो। और हम मारे पंप ना तो फूल जइहो। और हम मारे पंप ना तो फूला सुकुड़ जइहो। ये का जान लियो, तू ज्यादा ऊ ना बनो। हाँ। अतना जवन मार मारब कि आज नहीं, 9-10 महीना बाद तोहरे लोग का पता चली। ज्यादा ऊ ना बनियो। अब हथवा ना लगाओ, समझो? हाँ। हम कोनो ऊ नहीं करी। ऐसा हमरा भाईवा के ना देखो। रोटी खाए थे हमहू, हमहू माटी नहीं बकवारत हवे। हाँ, वो जिम उम किया दिया के ले उनके कुल पूरा। वहाँ कौनो नहीं है। उमुक देहा बाद निकल आई दांत सट से हता ना बाड़ा। हाँ। देखो, हाँ। तू हमरे गांव दिखाई ना पड़े बस। काहे ना दिखाई पड़े रे? काहे न देखाई? उनके तो बेगत होबे करी। के? उनके। के? उनके तो बेगत होबे करी गाँव अगर कहूँ कुछ कह दियो का ना, हाँ। हमरे वाली तो तू न तो का? मने तो ठेका लेस गाँव भरे। ठेका तहार का? बेटा सुधर जाबो का समझ ले, सुधर जाबो, ई गोंडा होए, सुधर जाबो, अतना मारब ना कि तू अघाय जाबो। तू जौन करत हूँ ना, हाँ। हम कह के छोड़ दिहन। का करी हो तू, का कह के छोड़ दे, बच्ची आई है, कह के छोड़ देने तू यंग मनई हो। हाँ। ई बरवा वैसे ना उज्जर होइगा। उज्जर होइगा, बड़की बने। तो तू का करो? तू जवन करे खोई, जहाँ करे खोई, जब मिले खोई, तब तू मिल लियो। और अगर हमरे वाली का कुछ तू कह दियो ना, अच्छा। तो तू घा जा। माने तू का मोहर लगाए काहे कि तहारे हुए ऊ? नहीं, तहार हुए आओ, हेलो, लेकिन आओ, यह देने जात हम का, तू दिया दिल नहीं ओका मुस्किया, तो हम नहीं जानी का। आज 5-7 साल से उनका ही अब आज हाँ, अब बन के बने जनता ही ना है कि नहीं खुए, हाँ? तू हाथ लगाई दियो तो देखियो। हाँ। ये रोजे हम धमकिया होता कि हम तुका गिराए कानब काहे का होता यार, हमरे घूम, मैं तू पूरे गांव का ठेका लिहा हो। बड़का पूरे गांव ठेका लिहा है। अब लगाओ चला, चला जाओ यहाँ से। काहे चला जाई रे? काहे चला जाई? काहे जाई रे? ना जाब रे, ना जाब, ना जाब बे, ना जाब। बड़का हिम्मती बना हो, ठीक है? तू इनका कहो तनी कम चिल्लाए। हाँ। काहे कम चिल्लाए? हाँ। काहे कम चिल्लाए रे? हाँ। अकेला रह रहे हैं तो खूब हड़किया हो रहे हो। अब लगाओ पृथ्वी पे लड़का हाथ। अकेल मिल गया पृथ्वी भैया हाथ लगा के दिखाई दो तब जानी हम। तू आयो अकेल के। हाँ। अकेल मिल गया तब बताए। आज तो जाए तो छोड़े दी थे ना। अरे, अभी थे। हाँ। हाँ, बेटा। बस, हो गया। जाओ, जाओ, जौन करे कोई जौन कर लियो, जाओ, जाओ। जाओ। मिले गोंडा, हाँ, तू मिल जाओ। गोंडा मिले, जाओ। नदी किनारे। नदी किनारे बड़का आए हैं यहाँ। हमहू गोंडा, बलरामपुर, बहराइच, फैजाबाद, तुलसीपुर, पचपेड़वा, सबे हम चिन्हत है, कोनो मजाक नहीं है। भैया। हाँ, आए हैं। हाँ। रोजे आँख देखावत है। हाँ। वहू कहिया यार, ये हमरे वाली कहिया, हाँ। जब होई तब दांत निकलिए, हाँ। देखिए ओका, हाँ। हंसिए कहता कि तू हमसे काहे नहीं बोलत है रे? हाँ। वो हमसे काहे दूसरे गाँव खोगो से बोलता, देखत हो इनके लोग कहिया आई हैं, हाँ। बड़का, लिहो फलाने के ले लिहो, हाँ। आयो, आयो तब देखत तू का हम, का कहिए बोल। चलो आओ, तुम देखी हाँ, इनका हम बड़के वो बना घूमत है।